हाँ मोटकी, अरे कहिया अउबू, चली गई हऊ नैहर में बैठी हऊ। का भा? धान काट लेबू तब अउबू? अरे यहाँ कमवा के करे, वहाँ गई हऊ। तोसे बियाह के हम पछतात ही। अरे काव बताई, हमें जाने हो तोसे बियाहवा ही ना करित हम, वही नैहरे में रहतू तू। कहो दुनिया आपन काम करत बाटे। हाँ, आ गई हऊ नैहरे में धान कटावत हऊ। का भा? आवा चाहे जिनी आवा। अरे हाँ, हमरे धान नाइन तोहरे त बा ना, तोहरे बाप तो कुल देत बाटे ना। अच्छा एका बतावा, अउबू कि ना तू? ना अउबू ना? चला ठीक है, वही परी रहा। अब एका जान लू, तोहरे लिए हम मर चुका ही, अब ना यही हम, ठीक बा? कहो बतावा ला, कहत यहाँ तोहरे घरे खाना ना आई ना, पीना ना, भूखे ही रहत हू ना तू। कहो बतावा, खुद ना खाई तोहका हम खियाई था, चाहे जहाँ से ले आई, चाहे चोरी करके ले आई, लेकिन तू हमका छोड़ के भागी रहत हू नैहरे, इस करे के चाही तोहका। चला ठीक है, बियाह का अगर हम दूसर बियाह कइ लेबै, एका जिन कहू हम दूसर बियाह कइ ले, ठीक बा? हाँ, रख फोन, रख, रख, चल भाग। खाई खाई मोटाई गई बाटे, भट्ठा होई गई बाटे, लेकिन कहा तक खाना ना पाई हमरे घरे। अरे भगवान रे भगवान, एक काम करी, चली देखी गाँव में केकर धान पीटा जात बाटे, जेकर पीटा जाए, रात के लेब चोराए, जबे मौका पाओ। चली देखी त। अरे दैया रे दैया रे, मोरे छोटकी भैंसिया ले गए चोर उठाए, रात मेरे गन्ना में घुस गई, रात मेरे गन्ना में घुस गई। दैया रे दैया रे, मोरे छोटकी भैंसिया ले गई चोर उठाए, रात मेरे गन्ना में घुस गई, रात मेरे घर में घुस गई। अरे यार, गौना वाले पीटत हैं आपन। यार, इतना धान, अरे बाप रे, इतना तो हमरे जौन है 10 साल अगर अब खेती करबै, तबो न पैदा कर पाए। एक काम करी, चली यही बहाने रच के चली इनके सबके लगे, रख पोल लेई। भैया, अब पोल लेहे के बाद आ जाई, जब केहू न रहे दुपहरिया में ना, कुल बोरा लेके भर लेबै। कहो बिट्टी, ए बिट्टी हरेन, अरे कुल धनवा पीट लहू का आपन? ए बिट्टी, थोड़ के हमरो रहा एक बीघा, हमहू पीट लेई तोरे थेसरवा में। अच्छा, कब ओसौबू बिट्टी है का? अच्छा, वो 3 उन बजे ना? चला ठीक है, बताओ बिट्टी, हमहू आए के ओसवाए लेबै, ठीक बा? हाँ। अच्छा बिट्टी, अबकी तो बार खूब धान तोहरे खेत में भा बाटे। अच्छा बताओ, बेचबू? अरे बेच दे तू दो चार बोरा, रख ससुरारी पहुँचा दी। अरे वो तो सही है, यह है, लेकिन उसे माने ही पड़े। तोहरे जवन है, एक साल धान हो जात ना, 10 साल बैठ खा जा तू सब, कोनो टेंशन ना है ना। हमरे एक मोटकी भैंसैया है, भाग भाग नैहरे जाए काटे धान गेहूं। कहो बतावा, हाँ? हम हियाँ दूसरे काम चले, हरवाही करी, चरवाही करी। ए बिट्टी, ए बिट्टी, लावा, लावा हमको लिया दी, लावा हमको लिया दी। अरे को लिया दे, तू सब घबरा जिन। अरे हम गुलियोनी कुछ लेब ना। अरे हम चोर ही का? अरे नाही बिट्टी, हम रावण है लेकिन चोर न होई, हम केवल मेहनत कराए थे बस। ए, यह देखा, लहजा भेरी हम उलझा के बहाए देब की। ए, यह देख। ए, यह। ला, बोलिया दे ना, बस। अच्छा, ठीक है, बिट्टी, तू बतावा। कब सोबू बताया रहा, जइया हम आई। अच्छा, 2 बजे ओसौबू? अच्छा, तब तक तू सब, हे बिट्टी, एक काम करो, तू सब जा खाना पीना खाए आवा, हम तोहार लखत है। खाना बताए? तो एक काम करे बिट्टी, जा रहा घरे भैंस गोरू के आवा। हाँ, घर दुआर देखे हो तो हम ये रखावत ही। अच्छा ठीक है बेटी, तो हम जात ही, हाँ? हाँ, जात ही, जब ओसावे क होए बताऊ। चली यही लागे, यही लागे चली। अब उधर खाना खाए जाइए, यही बीच में चार छह बोरा हचक के धान भर लेबै, अलग निकल लेबै। जल्दी जल्दी से भगाई। आज भर लेबै, आज एक्को धान न छोड़ा। अरे मालामाल होइ जाबै। अरे, अरे बेटी, भरत नाहीं हम। अरे हम, अरे नाहीं बेटी, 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 अरे राम हो, अरे राम, अरे राम, अरे नाहीं बेटी, नाहीं बेटी। अरे ठीक है, पलट जाते हैं बेटी। पलट जाते हैं, मारा जिन जा हमका। हमरे खाना खाए के धान ना रहा बेटी। सोचा दुइ बोरा ले ले, लेकिन हम चोर ना होई बेटी। हम बतावत है, ऐसे नहीं चोर, चोर कहाँ का ले जाए बेटी। नहीं, नहीं, रख, रख। अच्छा, रखत है। रखत है भैया। रखत है। लेकिन महाराज जी। कौन? ये? अरे भैया, ले जा दे इतना। नहीं यार। इतना ले जा, ससुरारी पहुँचाओ। नहीं, चलो रखा तू। अरे। और ये कहे तो ऐसे तो नहीं, चुप, अरे महाराज जी। अरे चोरी ना है, क्या है महाराज जी? हाँ भाई। महाराज जी। हाँ? जात है। ये हमार बोरा है। अरे राम। महाराज जी, जा का बताई हम। महाराज जी, जा। अरे बेटे, हमरे बा नाहीं खाए के, कुछ दे देते एक आध बोरा। तरीका चुरावा था, दिया भाजिया। तो ठीक है, जात ही। महाराज जी भैया, जात ही। जात ही भैया, जात ही। अरे भैया निकल ले। अरे, अरे निकल ले हो।